आप सब बाबा के दरबार में भक्तजनों सालों बाद मिले हैं, बाद मिले हैं, सालों बाद मिले हैं। तो आज हम सबका सब बढ़िया बढ़िया कीर्तन सुनाउब, बढ़िया बढ़िया भजन सुनाउब। और जवन इस तरफ जितने हमरे औरतें आए हैं सब, तनी रुक जा, गजर गजर करते फालतू ही में। जवन एकनी जितनी औरत आए हैं, और तू सब बकायदे बढ़िया से नहा धो, क्रीम पाउडर, बढ़िया बढ़िया धोती और लिपस्टिक लगाए के आवत जा करा, ठीक है? उसमें लुंगिन में चला आया। तू सब जैसे मर्जी करे वैसे ना आइए, कौनो दिक्कत नहीं है, ठीक है? हाँ, तो भैया, पहले भजन के अध्याय है हमारे, शुरू करते ही। चला, हारमोनियम मास्टर तैयार। मैं शराबी नहीं मुझ अरे यार, कौनो जाम में फंसा है का? नहीं। तो का बस एक हारन है, भौं भौं बजावत है। धुन मारत रहे, निकालत रहे। ए, ढंग के बजावा। यार, तीनों जने की यार। चला, ठीक है, ठीक, चला। ये सब जैसे मछुआरा फिर से, फिर से। चला। मैं शराबी नहीं, मुझको बोतल ना दो। वाह, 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 वाह। कौनो इहाँ बरही में आया, कौनो निकासन आया का तू हमका कही? अरे यार, ढंग का ढोल बजावा भाई, तू तो मेहररुआ वाला ढोल बजावत है। अब तो आई कौनो आवाज आत है। चला, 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 फिर से, फिर से। अरे बाबा बहुत मशहूर हैं ये, जिन जाए। गाँव भैंस बोलत ही। हियाँ तक हमार विदेशों में जान ला, एकदम हमार सुने बिना सब परेशान रहते हैं, विदेशों तक, सऊदी, दुबई, कुल। अरे यार, ये जैसे बहुत पहुँचा हुआ बाबा है। गाँव भैंस बोलत ही, यही तू बोलत है। चला ठीक है, चला, चला। बढ़िया से। हाँ, चला। मैं शराबी नहीं, मुझको बोतल ना दो, वो आँखों से पिला गई तो मैं क्या करूँ? ये कौन भागवत है हो? ये तो हम सुने ना आए। कैसे बजावत है रे? मैं शराबी नहीं, मुझको बोतल ना दो, गाना म्यूजिक निकालत रहे। मतलब तू गाँव का मलाई बेचे आया है का, जो ची पूं पूं करता है? ची पूं ना, धुन आटे, धुन मलाई आटे। नहीं, जैसे ट्रैफिक में फंसा हुआ, कहाँ से इनका सब पकड़ धुन नहीं, कहवे भैंस मऊ आटे। ते ढंग बजाओ करा। चलो ठीक है। चला, शुरू करा। हे बूढ़ा बेसन लगाइला, फिर अइहे ना जवानी। हारमोनिया पे ध्यान दे, ज्यादा वाह, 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 वाह जिन करा करा। शुरू करबे, मूडो खराब होता है। रुक जा, बैठे रहो, बाबा का इंतजार करो, बाबा अच्छे से भजन सुनाइए, समझे? फकीर बाबा जहाँ पहुँचा हुआ, बाबा ध्यान दे। बढ़िया, बैठा सुना। हमका भिखारी लागत है। अरे, करोड़पति हैं बाबा ये। सुना पहले, इहे लग जाए कौनो घरे घरे मांगे होते, पाई जाते रहे दो तीन बोरा तू सब गेहूं। अब बेच ही रह जाए पीते। हमरे बाबा के तरह ना बोले के चाही। बाबा शराप दे दिए, भसम हो जाए। अरे तो बाबा अगर गुस्सा गए, मूड़े के बार झर गए, बियाह ना होए लौंडे तो है, जाने रहे तय। कुछ ना होए, हम शराब वराब सब पी जाओ। ठीक है। हमें बाबा के हल्के में ना ले, ठीक है? चला। पकड़ के लाए हैं, नहीं तो भगावा यार। 15 ठी गोपियां इनके पास बाटे। चला शुरू करा फिर से, चला। ढोला, ढोला मस्त तैयार है। अरे नदिया किनारे हवा डोले, हमार भतर हमसे ना का होई, का बजावत तू? तो ये सीजन से बजउबे, अगले लगन तक तो है बाजे। ऐसे म्यूजिकिए बाटे। बतावा, बजावा तहाँ म्यूजिक बजते रह जाती है, जान पड़ता अगले लगन बुकिंग हो जाती है। चला, शुरू करा। कब हारमोनिया बैठा है? अरे यार, हारमोनिया बनाए हम। अरे, बड़की वाला सिंगर बजावत रहे। का तो गाँव गाँव बजावत रहे, वहीं से आए हैं। ऐसे रहे, अरे बेइज्जती करा रही है, मारो खवा देंगे फिर ये। बेइज्जती करते हैं। चला। चला। मूड खराब होता है। जयकारा लगा दी। चला, शुरू करा, लगाओ। लगावा। बोला, बोला बाबा की माँ की जय। जय। ये कौन बाबा है हो? चला, शुरू कर, मुनि बजावा। जिंदगी एक झंड बन कर रह गई। तनी बढ़िया बाबा के साथे तुहू सब भजन में थोड़ा सहयोग करा करा, मतलब मुँह डोलाए जा करा आपन, ठीक है? मुँह डोलाए, बहुत नीक आवाज ना है, ना ताज ये कोरावत भाई से आवाज है। अब की बढ़िया गाना चला, चले। बढ़िया गाना सुना, चला, हारमोनियम वाला शुरू कर। मास्टर। मैं तो रास्ते से जा रहा था, गोलगप्पा खा रहा था, ऐसे मिर्ची लगी तो मैं क्या करूँ, मिर्ची लगी तो मैं क्या करूँ। अरे भाग गए ना तू सब। अरे सब भाग गए। कहाँ भाग गए यार? किरण जी, ये कहाँ बैठे हैं? गुरु जी, सब कहाँ भाग गए? यार, सब हियाँ एक, दो, तीन होइ गए ने यार। बाबा, तू बहुत बेसुरा गउबे करत है। बेसुरा का, तू अइसन ढोले बजावत है, अइसन बजावत है, जैसे जैसे गावत रहे, मुझे बजावत रहे, तो आ सब गाना सुन के जाना ही हम, तू आए बार हम कौनो सोहर है, गाना गाओ सोहर। सबसे नीक ई लड़के लागत रहन, जौन बैठा रहन है, वो भाग गला। एक जने हारमोनिया मास्टर है, अइसन बजावत है, जैसे लागत है, मतलब, गाँव का मलाई बजावत है, पू, पा, पू। महाराज जैसन गावत रहे, वैसन बजावत रहे हम। महाराज ना निपोर के बतावता है, जैसन गावत वैसनो तो ना बजाए पावत ऐसन तू। बजावत रहे महाराज, है आवाज ठीक से ना निकल। अपने सहूरे नहीं, हमका सब एक दोष देता है। बताई है। का बात है? का भाई? अरे भाई।